बाबू। का बेटवा टुनटुन? बाबू, तोसे एक बात कहे के रहा। का बा, कहा था बेटवा? अरे बाबू, सुनत ही ई समय तोहार गाँव में बहुत बोलबाला चलत बा। केथर बोलबाला चलत बा बेटवा? अरे कुछ ना बाबू, सुनत ही गाँव में बहुत बजावत हा। अरे का सुने मा बा बहुत बजावत ही? अरे कुछ बतउबो करबे? अरे का बताई बाबू, तोहार उमर इतना है तो समझदार रहा कुल। समझत हा कुल, हमका ढेर ज्ञान ना बतावा, आपन ज्ञान रखे रहा। समझत तो खूब बाटी बेटवा, हियाँ आवा पहिले बगल तू बैठा बताई। और टुनटुन बेटवा, का हाल चाल बा, बतावा? बाबू, हाल चाल सब ठीक बा। बाबू, बस एक ही समस्या बा। अरे बेटवा, बता दे तोका बजावे के बारे में, पहिले आए बाटे पानी वानी पी ले। अरे टीटू बेटवा, पानी लेके आवा तो। हाँ बाबू, लेके आओ थोड़ा। हाँ ठीक है बेटवा, लेकिन जल्दी लेके आवा थोड़ा। ला बाबू, पानी लेके आए ही। अरे टीटू बेटवा, पनिये अकेला बाटे, मिठवा कहाँ गा बियाह वाला? बाबू, मिठवा कहाँ बा गया रहा? अरे टीटू बेटवा, हमने कहा गलती ना, संस्कार बहुत गलत दी गई, एक जान ले। ला भैया, पनिया पिया तो बताई। चला ठीक है बाबू, चल रही है घरे दुआरे, काम बा हमका कुछ। चला ठीक बा बेटवा, थोड़ा आज टहरे ओहरे जाया जानता है। जा, चला ठीक है बाबू, प्रणाम। आशीर्वाद।